जा तू एकदम बढ़िया से चर खाए के एकदम आवा करा। अब वहाँ जिन खड़ा होआ, जब एक आध के बोकरी ओकरी आइ जाई ना, तब तू आए के आराम से खड़ा होए। तू जा, तोही से तो हमें कमाए को। जा, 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 चर के आवा यार। हाँ, जा, जा, चर ओर के आवा एकदम बढ़िया से। हाँ, हाँ, एकदम काउ बताई, ऐसा ही थोड़ा बुढ़ऊ। कमजोर ला। ये आंखें, ये चेहरा, ये नूर, इंसान हो या परी हो तुम, कितनी फुर्सत से बनाया होगा तुम्हें बनाने वाले ने। ऐसे का देखत? कभी देखले ना है का, मोबाइल के देखत है? अरे देखे तो बहुत देखे है, लेकिन ऐसन मॉडल अबहीं तक नाहीं देखे है। तू देहाती हो कि विदेशी? मैं आई हूँ विदेश के, लेकिन यहाँ के भी कल्चर हम जानते हैं, मतलब यहाँ के भी भाषा वाषा, लैंग्वेज जानते हैं। अरे बाप रे बाप, तनी कायदे से बैठ जा, अच्छे से, अच्छे से बैठ जा। हाँ, बाप रे बाप, ई खटिया तो हमार धन्य होइ गए एकदम, तोहरी जैसन। ए बुढ़ऊ, पहले ये बतावा। हाँ, हाँ, बोला। कि खाली ओली हव कि ना तहार का? खसियवा, काहे के हमार दीदी पूछत रहने। खसियवा? अच्छा, तोहार दीदी? और का ने, हमरे बकरिया बिदा। अच्छा, हम सोची तोहार दीदी गरम होइ गए हैं। अबे साले। तोहार बकरी गरम है? हाँ, पूछत हईन। कई दिन से गरम है? ई हमके ना पता। पता कइ लिहे हो तू, वैसे तू देखे में एकदम ना चश्मा लिहे हो का? और का ने? अरे बाप रे बाप, तू तो देखे में एकदम हीरोइन लागत हऊ। ई बतावा, ई सुंदरता इतना दिन से छुपाई कहाँ रहू? छुपा के? हाँ। हम तो ऐसे हर जगह आइला जाइला। आय? अच्छा, एक चीज तोहसे ई नाहीं पूछे, तोहार दीदी के है, जीजा के है तोहार? अब हम तो आए ले यहाँ पर, हमके ना पता, बस पूछे रहे और बतावा, हाँ या ना? अरे, तो जीजा के नमवा बताइबो, हमहू जान जाई केकरे घरे खाऊ तू। हमें ना पता। आय? तोरे जीजा के नाम पर नाहीं पता तोहे? नहीं, हम अभी नया नया आए हैं। दीदी के नाम का हो तोरे? आय? तोरे दीदी के नाम? सुमिता। अरे, तोरे पड़ोसिए में तो रहा ली, और बस यही। अच्छा, बलात्कारिया के का? हाँ, जौन बलात्कारिया, मलत्कारिया कुल उहे। अरे बाप रे बाप, ऐसन ऐसन बम छुपाए के रखे रहा त का उ? का भा, का भा? तो गर्मी हो, तनी पंखा उंखा लगा के बैठे के चाहत रहल। गर्मी हो, एक काम कर तू ने, तुरंत है मड़ैया में चला भाई, एकदम ठंडा ठंडा तोहे कइ देई। अरे नहीं, नहीं, यही पंखा उंखा लगा जा, वहाँ मड़ई में पंखा तो और गर्म से। पंखा का, कूलर लगाए है, चला बस पानी डाले के जरूरत तो पानी डाला बच्चा, हच एकदम ठंडा ही जाबू तू तुरंत। अरे नहीं, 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 ऐसन यही लगा दा कूलर, यही ठंडा ठंडा हवा और ठंडा ठंडा मिली। तो वही सूत के तोहे दियाई दे भाई, एकदम। अरे नहीं, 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 यही सही हो, बैठल है। हाँ? खाली हो कि ना बकरिया? बकरी, हम बकरी नहीं रखी। अरे वही खसियवा। खसियवा? हाँ। ओइसे पूछत रहे तोहार कई दिन से गरम हो बोकरिया? होई लगभग 4-5 दिन, 2-3 दिन, वही जो भी। 4-5 दिन से गरम हो गई, तब तक ठंडा हो गए होए, तोहे पहले लेके आवे के चाहत रहा ना। एक काम करा ना, तू अपने दीदी के जा लियाई के आवा, तोहरे दीदिया का और तोहू के ठंडवाई देत है खसियवा से। ए बुढ़ऊ, बकरी के चाही। हाँ, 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 मतलब वही बकरिया। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। वैसे ही तू ना बहुत टॉप लागत है। एक दाई दे दे तू ना तो मजा आ जाता है। का? ऊ मतलब का कही जाता, जा दीदी के अपने लियाई के आवा, ठीक है? दीदी के अपने लियाई के आवा, ओकरे बाद हम खसियो तब लियाई के चलब ना, ऊ बढ़िया से ठंडवाए तब जानू। ठीक। ठीक है। देख के चला करा, अखिया फोड़ के जिन चला करा। ए भौजी, एथे बात होते पूछे आए हैं। पूछा। ई त हाथ लहे ना, ई त हाथ लहे ना, हम तोले बहिनी के ना, तब्बे ते तोदत लहे ना, तहाँ हईन ना मिलत हईन। का करत रहा? हाँ, तोदत लहे हो नहीं। का करत रहा? तोदत लहे। का करत रहा? अरे तोदत रहता है। हेलत रहा। अच्छा, हेलत। हाँ, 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 हेलत। जब जवन भाषा यूज करे ना आवे, तो ऊ भाषा यूज जिन करे, नहीं से जीभी पकड़ के खींच ले, समझे रहा। ए भौजी, तहाँ हईन बली ताप लादत हिनो, तहाँ हईन। अब का करबा? ओ, मतलब ना होता है ना कि गदोधल, हम्मे तू तितो, आम, आम, आम। तहे आम एक ना तूथई वाला ना, तई थियौता हम, तहे तोहे तादा आम थियाई, तोल के लखे है ना, तो न लियाई ते दाबे थियाई। लिया के जिन जा, हाँ। जा लेके आवा, तब खियावा। अले बगैचा में हो ना, उही धले है ना, तलिहे तू ही ठंडा बगैचा ठंडा से यहाँ ना आई पाए का? ठंडा ठंडा हवा ला दे, उही ओन्हे थियाई देब ना। ना, कौनो जन ठंडा ठंडा हवा ना लावे। हाँ? इही हमरे दूनो ठंडा ठंडा हवा लागता। बोनाई दे, लियाई ते दाई थियाई दे ओन्हे। रुक, अच्छा एक काम करा, उही हो, जा लिया ले, और हाँ, सिर्फ आम लिया खियाए के, इना इने खा अपने घर जाके एक घंटा बैठा ले बतियाए बिना। तुरंत जा, आम लिया खियाए, तुरंत लिया का आया। हाँ, तला, तला, हाँ, तला, जा। ठीक है, ठीक। और नहीं, जहाँ अगर ना, अच्छा, लिया के जा, लिया के जा। ठीक है, ठीक। हाँ, लिया के जा। क्या नजारा है, क्या माल है यार। ए कचूदार। अली थलुआइन, आज ते अउल एकदम हिलोइन लादत हऊ। तहाँ एलिया दलहु तू। सुना गजोधर, जाथी हमार दीदी बोलावत हिन, बहुत जरूरी काम है, ठीक है? अले हम तो तोही के तोदई आए। का तात नोते तोदई। खोजे। हाँ, तोदई, तोदई। उहै मतलब, आए हैं तोहार दीदी बुलाएंगे, तही ने दाव नहीं थियाई लिया। तला तोहे अमवा तोल किने लथी है पता पता, तला तोहे थियाई। चला अच्छा ठीक है, अभी बहुत जरूरी काम से जाथी, बाद में मिलब, ठीक है? काहे? हमार दीदी बुलावत है। अबे तोहन देख ली, पकड़ के कुटबो करी। अरे तोहले दीदी तिहाँ आवत है हम। तोहार दीदी तही ने दावते आलाम थे, आम थियाई थे लेते आवा। ऐसा ना, आज हम बहुत जल्दी है, बाद में मिलब। हाँ, ए थलुआ। साहब है, नहीं जल्दी जा नहीं। तली देती ते। करे दीदी, तू कहाँ भेजे रही हमें? बूढ़ो खसी तो भुलाई गई थी। बहुत छिनरा रहल, इतना गंदा गंदा बोलत, कहता चला तोरे दीदी के ठंडवा दे, कहीं कहता चला मड़ैया में ठंडा ठंडा हवा मिली। तो वही पकड़ गिरा के मारे चाहत रहा, लेकिन ते पागल खुदा ही नहीं। हम ना बोले, हम कली ए बुढ़वा के हम का करी? ई तहत रहे, भौजी भेदा थलुआइन के तले हम तोपलिया तुथाई गई। कह रहे नहीं रहे, तोके गंदा गंदा बोलत रहे, हमने गंदा गंदा मजी गंदी गंदी बात करत रहे। अले नहीं भौजी, हम तो बहिए तोले लदा देते। ना। नहीं, हमसे कहा था लावत तोरे दीदी के ठंडवाई दे। अले हम तहा तहा तले। पहले सुन, बुढ़वा मेरे बहुत बड़ा छिनरा हौ। अरे दीदी, ये ना रहल। गाँव में घूमत टहरत है। हाँ, हाँ, हमार दिमागवा ने का करी, बुढ़वा एकदम चाट ना हाँ, ई बुढ़वा की ना, बुढ़वा के लड़का ना, बुढ़वा के ना तब हाँ। अच्छे, चेहरा तनी तू मिलत रहा। ए भौजी, ता बोलत हऊ, और तोहाल बुढ़वा तातत रहा। का चाटत रहा? दिमाग चाटत रहा, उहै, परेशान कहीं ना उहै। रहा। ए ताम तला थोड़ा, तला हम तोहई तताई देई, तोहाल दिमाग ठंडाई जाए ने। तला। तो तताई देबा। अले भौजी तोपलिया। तो कह रहे के ऊपर भी लगा इनका। हाँ, हम वो सबके बांटत रहन, हम कली, हमहू तनी लाए के दे दिया, हमहू खा ले मार दे दियो। थलुआइन, तोहे तुरंतै हम तोहे बिना लथे आई तला। तुरंतै ना आई, एक काम कर, पहले आओ चल बुढ़वा के यहाँ चली, काहे से पहले बकरी गरम बा, ये राती से बोलत एकदम कपार खा जात बोलत बोलत। और पहले चली बुढ़वा के यहाँ, बुढ़वा के यहाँ से आई, तब इनके यहाँ जाए मार खाई। अले, तू तली दा बुढ़वा किया, हम न लिया तला दाई तता गई। निकला, रास्ता नापा। तला थे बाद में भेज लिया के, लिए कितना, इतना बांटत रहा, मेरी कितना कर लिया, कितना पहुंचाई दे। लेकिन निकला, निकला, जा भागा इसे। अब जब जाए, तब खाए। चल, एक काम कर, चल बुढ़ो के यहाँ। आओ। कौनो बात ना। कौनो बात नहीं ना, आई गिला कोपा चटाई के। ते तोपल ततावले। अरे तू जौन गुल खिलावा था, कुल हमें मालूम है, ठीक है? अब यहाँ बताई दे, हमें घसे टुआ की गजोधरा का लउगा बाते, के करे? बलात्कारी के पतोही के बहिनी के पटावा गला, कोपा चुसावा गला ना। जल्दी जा, नहीं आया कर दे जी, बता रहा हूँ, कौनो चीज है तोरे बस का ना, अब देख हम का करी, जा, जा। दा, तोहले बात के कुछ ना हो, तोहे त ना, आपन तप्पलवो ना थुआए, तो अतल बात खोल दे दा ना। पहिले जा जल्दी, नहीं तार बा कौनो हम खा जाइए, ना। पता है कि आइ गए, ओते हम तहे तोपल तुथावे बिना, बा देखा कैसे तुथाई थी। अरे तोरे बाती का हमें विश्वास ना, जा तू पहिले, जा। दा, हाँ, देखी, हाँ, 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 चल, हाँ। देखी थे, ते पता आवत है। का हो रे? तेजी से बैठ के बुढ़वा के कानवा सुन लो ही कहे बारे। अब ई बताओ बुढ़वा, तै हमरे बहिनी का कहे हा? ठंडवइबे? गरमान बा? मार, मार, मार बुढ़वा के। का कहे हा? एक काम कर, बैठ। अब ओहरिया का घुसकत जात है? ओहरिया का ठंडवइबे त के ठंडवाइब हम? के कहे से? इनकर खाली आदत खराब है दीदी, निकाल के बसवे बसवे मारे इनके। का करबू, खसियवा के देखत रोज बकरी के ऊपर चढ़त है, ठीक ना तो छिनराई अब यहो देखा देखा छिनरा जात है। नहीं, उ तो हम कहे कि तोहार बोकरिया गरम हो, तो जा अपने दीदी के बुलाए के लेके आवा, ठंडवाई दे, बस ये तो कहे है। ई ना कहे त कहे तोर दीदी गरम हईन, फिर कहा कि चला तोके घरवा में ठंडवाए दे, फिर कहा दकाव कई दे। अरे नाही, कुछ ना, ये गरम होई के आए रहे घमवा में, त हम कहे कूलरवा लगा हो, चला ठंडाई जा। तनी चुप करा कर। हमर के कहे से नहीं सुना, छिनराहू, छिनराए पर करे ना। नहीं तो ठेली ना। अब नहीं, ले, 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 हम ना कुछ करे, हमार नाम मत लगावा। अरे, इनसे पूछा सही से, हम कुछ ना कहे, हम तो कहे कहाँ हम गरम हो गए। खसियो, खसियो कहाँ बुढ़ो? पता नहीं कहाँ खसियो इधर कहाँ कहीं बुढ़ो? जात रहल। खसियो भेजे है, एक मिला चरावे ले गया है। एक काम, कहाँ कब चराई? आय? हम जाते से पकड़ ले जाबे। अरे, बहुत दूर है, तू पैबे न करबू ओके। हम पाए जब का, हमसे ते दौड़े का? नाही, तू बतावा, तोहार बोकरी अगर गरम हो तो लियावा, ठंडवाई दे बस। अपने बहिनी के भेज दो लियाई के, जल्दी ठंडवाई देब ना। हम का नाई पाइब का? बहिनी भेज देब ता। जैसे का हो हमार खसियो ना, अगर कुंवार जैसे का हो गई तनी बढ़िया लड़की उड़की लेके आवत ही ना तो जल्दी ठंडवावत है, बाकी मेहरारू आए पे थोड़ा कम ठंडवावत है ना। मतलब लड़की के देख के ओकर थुआ बनत है? हाँ, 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 जोश तनी तगड़ा बन जात है ना एकर। हमें छिनरापन बड़े जे समझावा, हम कुल कई छोड़ चुकी है, समझा? का कई छोड़ चुकी हो? उ जौन तू सिखावत है यार। जब कुल कई छोड़ चुकी हो तब कौन टेंशन है? जा लइके आवा, आराम से चला ठंडवा दे दोनों जने के ना। मतलब दोनों जने लइके आवा, ठंडवा दे बोकरिया तोरे। ये सब तो हम बोकरी ठंडवावा के, तो दोनों जने कैसे ठंडवा? हैं? अच्छा, ये तोहरे दीदी है? हमार बहिन है। और उहे मतलब तोहरे बहिन है? हाँ। हम तो सोची का कही जात बलात्कारिया के, मतलब पतोहू के बहिन है। हमसे ये कहीं बलात्कारिया के, तब हम नहीं। हाँ, तो एके का पता बुढ़ो के नाम का है? अच्छा, जाना, जाओ ऐसे लेके आओ तो है ठंडवा, मतलब तोहार बोकरी ठंडवा देते ना। जा, जा। जवन हुचा मारब ना, मुंह टूट के पूरा दांत झड़ जा नीचे। जा, जा लियावत, काहे इतना गरमा तू? तू सबके तो अच्छा से बहुत मानी, मतलब मानी था, फ्री में ठंडवाई दी, जा। एको पैसा न देब। हाँ? एको पैसा न देब। हाँ, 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 ठीक है, ठीक है। एको पैसा जिन दू, जा लेके, मतलब जा लेके आवा, जा, जा, जा। छिनरापन जिन करा हमरे सामने बता, चप्पल निकाल, मार के चप्पल अब भाई। अरे हम का करे, कवन काई हाँ, कैसे? चला खते के आओ, कहा थे मैं है। अरे चल दीदी, बुढ़वा बहुत छिनरा हो, चल। लखत खाली है, कुछ करत थोड़ी नहीं। का हम ऐसे चुम्मा थोड़ी ले है या कुछ करे थोड़ी नहीं। ओ, लेके बताई बा, चुम्मा ले है, ना ले है, हैं? छिनरापन से एकदम बाज, वो तो होई वाला, वो तो होई वाला है। चल एक काम कर, चल, चल, नहीं तो फिर बुढ़वा कैसे, ऐसे टंगे उठा उठाए पड़ की तब सही रहे। ए, जा लेके आवा, ठंडवा देत हई।